जो ना कहत हा कि घर में तोका रहे के जरूरत ना बाटे। अरे तब ओका हम का करी, ओका अब जानत हो तोहरे घर के मालिक, तू दोनों जने समझा ना। अरे तो कर हम कहत ही, हम तोका पैसा दे दे ही, हैं? हाँ। तू कहता कि हम पैसा न लेबे, हमका काम चाहिए। का हम जानत रहे कि खरीदत हम छोटुआ? हाँ बिटिया, हाँ, का लग गया, दे देता अपने अम्मी का, का भून रही है, गांठी में बांधब। हाँ, लग गया घरे। ई चकरोट पदमपुर के आ, ई चकरोट चला आया है हमरी कहती। का बताई, हम लेखपाल के बुलवाए रहे, लेकिन आए नहीं, नहीं समझ ले। नमस्ते प्रधान चाचा। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहत ही? हाँ। ये पर आज के जो है ना, आप मोहरिया लगाए देते हैं। मोहरिया लगा दी? हाँ, मतलब साइनिया कह देते, हाँ, जो ना जरूरत यह है, मैं साइन मांगत हाँ, कहेन प्रधान से का साइन करवा के ले आवा, तो काम होए। अरे, ओस ना होत बा? अरे, ओस होत का करे आई तोहरे हियाँ? अरे, काहे के ना होता है? अरे, तोका जो आटे दिक्कतिया का है? तोहार साइन चाही, तोको साइनिया कह दे, हमार काम हो जाए, जो रुकत है। देखा भाई, हमारे पास समय में यहाँ ना है। हाँ? आवा आने दिन आवा, साइन कर देबे, लेकिन अबहीं समय ना बा। अबहीं करत तो का वहाँ प्रधान, हम तो देखत है आराम से कुर्सी पे बैठा है, तोका साइनिंग करे का है कि पेन चलावे बरे तोहार दिक्कत होता है? देखा, दिक्कत हमरे बरे कुछ ना है बा। हाँ। हमका थोड़ के वहीं जाए के है, थोड़ के चकरोट है। दू जने के बीच में फंसा बा, ओका जोत लेहे है, उहे निकरवावे के है। अरे प्रधान जी, इतना दूरी से आए ही, मेहरारू होए के परेशान भए हैं, कम से कम एक ही लिहाज करें आप। जो ना आदमी होतेन तो मान ला मनसेधू होतेन तो जिन करतेन, लेकिन मेहरारू के लिहाज कइ कम से कम साइन कइ दें आप। रोज रोज हम ना आए पाऊ। देखा भाई, आज साइन वाइन होए ना, हैं? अब प्रधान जी जान ला, जान ला, हमरो मूड खराब होता है, बस आप प्रधान हैं, नीक लिहाज कर अरे, कहे मूड खराब होता है का प्रधानी? मतलब, हम पैसे दे के जीता है, कोनो मजाक के बात है? आज पैसा दे के जीता है, हाँ। हम वोट दे ही भाई तोहका। अरे, वोट दे, यहाँ पैसा ना दे रहे हैं, पूरे गांव पैसा बंटवाए, आप जान था, 3 बीघा खेत रहा, वोका बेच दे, तब प्रधान भए हैं। अरे भाई, हम कहत ही तू दुनिया पैसा दे होबे, लेकिन हम तहार पैसा ना खाए, लेकिन वोट तबो तुहिन के दे। देखा भाई, हम दस्तखत मोहर बिल्कुल न करब। हमार पैसा जब तक 3 बीघा बेच आए हैं, जब तक पूरा भरपाई नहीं हो जाए, हम दस्तखत न करबे। प्रधान जी, तो जान ला गलत बात करता है। अरे, मैं गलत वाली कौन बात है? अब आप बरे हमार काम रुकत है, आप जो है नखरा मारत है, साइन करे बरे। अरे, साइन का ब्लॉक जा, जान तू ना, बीडीओ वहाँ, एसडीओ वहाँ, वैसे आप तक करावा आप है। प्रधान जी, जान ले आप बहुत गलत करता है, हम कैसे दुआरे से लौटाई अरे, एमा कौन गलत है? देखा, हम 6 महीना जात हुआ, रात दिन गोड़ धरे। अच्छा। और घरे घरे एका मान के चला, कम से कम ना 2-2 हजार रुपया और एक एक ठोर शीशी और सब खिया भेजवाए। हमका शीशिया दे रहे हैं प्रधान जी? अरे भेजवाए रहे ना पावत क्यों का करे? हाँ। हाँ? हमरा खिया क्यों शीशी से लेके ना रहा है? तोहरे उनका शीशी देहे रहे। चला ठीक है, लेकिन हाँ। आप ना करता है ना, हाँ। हम आपके दरवाजे से जात ही हाँ। और हम देख लेंगे आपके खिलाफ, हम कोर्ट में जो ना एप्लीकेशन दे, देख लेंगे का होत है। का देख लेंगे, जा पहले देख लिया, पहले दस्तखत कराए ले, तब जाए के बहरे देख लिया। दस्तखत तो आप खुद ना करता है ना, हम आपका दिखाई थी। दस्तखत ना करबे भाई। हाँ, दिखा दे प्रधान जी। पैसा दे क्यों जान थो, पता नहीं कहाँ कहाँ से आज जात हैं, पैसा दे के हम वोट जीता है। अब चली हम इनका सबके वो आवे, उनके दस्तखत करी, उनके आवे, उनके करबे नहीं करब हम। जौन बहुत अपनक लगावत है ना, इनका हम प्रधानी कुर्सी न हटवाए दिन, तो एको दिन के ना है हम। कैसे मेहरारू बम की चली जात, यह का भा? अरे देख, है, इतने दिन गोड़ धरत धरत जीव जाए के आए रही दस्तखत करावे, का बताई? नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और बतावा, का हाल है? ऐसा है कि मेहरारू आ रही, अरे, मूड खराब कर दी बहन, याद क्या, एका जानता है, पैसा के बले हम वोट जीता है प्रधानी। हाँ, ठीक है, हमारे लेटरिंगिया वाला कमो कैसे होए? का भा? अरे, पड़ोसी मार अलंगा आवत, हाँ, बनवाई ना देता। अरे, कैसे ना बनवाई देता हो, का खड़े खड़े बनवा दे, तू का जानता है? ठीक है, कब आओगे फिर? अरे, जौने दिन कहा, वही दिन आई हम, ओका खड़े खड़े बनवा दे। हाँ, ठीक है। तब का जानता है, तो हाँ, लेकिन काम मेहररुआ के तबरे, मेहररुआ के तबरे आए। आए रही दस्तखत करावे। गोड़ धरत धरत जान लिया, ये सब आनू बहक जात रही। हैं? ओकरे बाद कहीं कोड़ दिए रहे। अरे तो ठीक है, कई देख रहा है, मेहरारू रहे अरे, अब कैसे कह दी, जो इतना खर्चवा के है, वो आए कहाँ से? तो का कुछ मांगत है, का कुछ मांग ले हो तो के जानता ही नहीं देते। अरे, और बदनाम कह देंगे हो, और का बताई? हाँ। हाँ, वैसे जानत हो, देखत तो हाँ, मूड खराब हो गया एकदम। लेकिन हमार कमवा लेकिन करा। तोहार काम होए, ओका बरे चिंता जिन करा। हाँ, ठीक। तोहार लैट्रिन बने। हाँ, हाँ। हाँ। पड़ोसी कैसे अड़ंगा लगा देंगे? नाहीं, ओका देख लिया ना यार। ओका हम देख लिया। भाई, अनरीत अगर हम करत होई तो जिन करवाया। नाहीं, नाहीं, तोहार काम होए चाहे अनरीते करावा, नाहीं, नाहीं, ऐसी बात ना इतना दया दृष्टि जिन करा, हाँ। उतना ही करा जितना चले। नहीं। ताकि आनो में खराब लागे भाई। अरे लागे तो लागे खराब, पैसा बले जीता है यार, तू काहे चिंता करता है? चला ठीक है। हाँ, ओका बरे चिंता चला ठीक है, फिर चले। चला। हैं? चला, तोहार काम होए। ठीक है, समय निकाल चला आया फिर, हाँ? नमस्कार, हाँ? नमस्कार, चला आया समय से। चला आओ, चिंता जिन करे, तोहार काम होए। मूड खराब कर दिए हैं। ए भैया। हाँ, का बा? प्रधान के सौदा का? हाँ, हाँ। बाटन की ना? हाँ, बाटन, जा मिल ले। वही काम है बस, आओ। जा मिल ले। अरे केलवा हमार पाक गया है, सब चिन्हियारी खाए लेती हैं। एका कटवा दी, एक आध ठो मनई कह के, श्री के का बताई, सब खा लेती हैं। प्रधान जी। हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और प्रधान ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। और सुनावा आप? बस ठीक है, उहे तोसे तनिक काम अरझा है। तनिक अरझा बा? हाँ। अरे कौन काम अरझा बा तनिक? बस 4 अंगुर बरे जान ला लफड़ा चलता है बस। 4 अंगुर बरे? हाँ। अरे कौन 4 अंगुर बरे लफड़ा? अरे उन्हें मेरे पट्टीदार जनता है। हाँ। राम निहोर का। अच्छा, अच्छा। वह गलियरवा बरे। अरे तो ओका समझ लिया ना तू इनो जने। हाँ, तो वह समझे वाली। अब देखा, हमसे तो मान ले हाथ बे छोड़वाएन को लिए बनत कहीं। हाँ। अब ओए हमरे में सटक बनोत हा, को लिए एको बीता ना छोड़त हा। अरे तो ओका दोनों समझ लिया, उनका कह दिया 1.5 हाथ छोड़ दे। अरे हम कहा थे ये प्रधान, मतलब आप प्रधान हैं, ओका आप कहिए तब तो न्याय मिले। अरे ये प्रधान है तो हम का करी, हम गांव गांव गली गली जाए जात हुआ कोलिया का है और मेड़े डाँड़े का एका हम निपटारा कराओ। तो एका आप न करही तो का हम डायरेक्ट थाना पुलिस कह दी? एका बरे लेखपाल कहेरा। लेखपाल आई है, जब नपत होए तब, लेकिन मान ले देखा, अब गाँव सरपंच हैं, प्रधान हैं, हाँ। तो ओका आप जाए के ओका देखिए, उनका मान ले दो चार बात बोले, कह जान तोहरे कहे समझ में, अब हम बोलत है तो लाठी उठा लेता है, बतावा। अरे अब लाठी उठा लेता है तो चार जने के बटोर के आप समझ लिया ना। फिर वह बात आई गई वही पे। हम कहा था, समझदारी वाली उनके अंदर है ये ना, ना ईर्षा है, मार करे के उनके बस वह विचार है। देखा भाई, वहू हम कोलिया ओलिया हम जाब ना। हाँ। आज तो का जाम, का तो मारे खा ली का? नहीं, नहीं, बिल्कुल ना, हम जाब ना कोलिया मा। काहे? का दोनों जने समझ लिया बैठ के। तो कहा कि मतलब तू ज्यादा ना, हमर फैसला ना करो ब्या। अरे, हमें कौन फैसला करे के है? अरे, दोनों जने समझ लिया, फैसला हो अरे, गया। दो जने यार, 3 साल से चला आवत है समझत। अब चला आवत हाँ घुसेरत हमरे केम। अब ओका हम कितना दिन से समझी हुए, हम कहे पुराने प्रधान के समझावत समझावत, पुराने प्रधान की आवत आवत उनके पंचवर्षिन खत्म होई। अरे तबो पुराने प्रधान मान ले आ सकत रहेन ना। अरे आवत आवत बतावत है उनके पंचवर्षिन खत्म होई, 5 साल उनका लागे पूरा। वो चल बसन? हाँ, मतलब अबकी आप बन गए नु, पिछले वाली बात करते ही। अच्छा, अच्छा। तो हम कहे, अब आप आ गए तो अब आपसे ना हाथ मिलते जोड़ के, मतलब हाथ देने की मदद करे हमारे ना, उनका न्याय हमका दिलावे। अरे अब हमार न्याय का देवाई, हम गाँव वाली बात यह हो। तो गाँव वाली बात यह है तो का करबे, हमन जाबे नहीं करबे। देखे गाँव वाली बात मन जाब, कतो बाहरे के मैटर हो तो ओका बतावा हमका, हम चली। तो दूसरे ग्राम सभा के देखबे तू? आज अपने ग्राम सभा के दुनिया देखत है कि तू दूसरे ग्राम सभा देखत है? अरे देखत है का देखी? एक काम का जानता है। प्रधान हमारे काम है ना, 5 मिनट के काम है, साथे मेरे चला चले, उनका समझाए के लौटी आवे, बस ये इतनी बात है। देखा भाई, अब जाओ अपना भाई, मेरे पास समय है ना है। कौनो दिन आया चला चलबे, लेकिन अबहीं हमारे पास समय ना आया है, कतो हम जात है। गाड़ी आज हमारे अटकी है, और तू जाबे कौनो दिन, पहले बताओ प्रधान भाई कहबे कि हाँ। अब उल्टा सीधा बोलते ही, देखा हमरे लाग गया यार, जोन कहा साफ बात, हमरे लाग गया गुस्सा। गुस्सा लाग गया है? तब आए हमारे अरे कितना बड़े गुस्सा लाग गया है यार। हाँ। एक बात जान लिया, हम अबू जाब ना, प्रधानी जीता है पैसा के बले पर। अच्छा, हाँ। तो मतलब खरीदे यहाँ? अरे तो का पैसा दे सब खरीदे है वो? कै रुपया हमका दे बतावा तू? अरे तोहका ना दे है और तो सब बिका, हाँ। अरे तो हम कहा था सब जोन करिए, हम तोसे चवन्नी ना खाई प्रधानी का जान लिया। अरे अब चवन्नी का मान ले तोरे घर में ना दे रहे, अब तोरे मेहरारू का। हमरे तो मेहरारू दे रहे हो, हम मेहरारू चल जानी, हम आपे जाना, हम और तोका चार वोट हम फर्जी देवाए है तोका। अरे अब घरे में का हम कुल घरों को देबे पैसा? एक एक घरे में ठीक है। एक मनई के देबे। ठीक है, कौनो बात ना है। हाँ। एक है हम समझब तोसे। जा समझ लिहा जो हाँ। समझे खोए। जा। प्रधान, ए प्रधान। के आता है? हम आइन यही, कहाँ गएन प्रधान? वही पछोरे छोरे गा होइहैं। का जानी कैसे प्रधान है, जैसे अघैली बोलत मियाँ जान पड़ता है, मनइन में ना रहती। मरचक बेरन डाय देहे है, एको उठती ना है, का बताई हम। प्रधान? हाँ। अरे हम तोरे घरे गए रहे, प्रधान कहीं खेतवा में बाटे पछवरवा। का करे आया है बतावा? अरे हमरे घरे वाले केहू रहे ना देता है, जौन बाटे, खुद घर के मालिक जौन आ कहत है कि घर में तोका रहे के जरूरत ना बाटे। अरे तब ओका हम का करी, ओका अब जानत हो तोहरे घर के मालिक, तू दोनों जने समझा ना। अरे तो प्रधान है, तब 1 मिनट दुआरवा चला चला भाई, काहे ना रह देता, ओका पूछबे कुछ कि नहीं कुछ? अरे अब हम का पूछी, देखा हम आउब ना, ओका दोनों जने मिल के आपे समझ लिया बस। अच्छा ठीक है, चला। हाँ। पता नहीं कहाँ कहाँ से आइके जानत हो मूड खराब कइ देहे यहाँ। हैं? सब जना खरीद लेहे यहाँ, जानत हो हमका। जब से प्रधान भए दिमाग खराब होइ गया है। आपे मैटर खुद ना समझा सकत हो, जइहें प्रधान के लगे। जान ले जना हुआँ प्रधान बिका। हाँ। कैसे ना सुनी है उनकी ऐसी तैसी प्रधान की। अरे का बताई भैया, हमार प्रधान के कागज नहीं साइन करिस प्रधानवा, कागज। कागज ना, सबके काम खड़ा करवाए कि ना करवाए, तो बताइए, इनका हम कुर्सी हटवा दे प्रधानी, कौन चक्कर में है? चला देखी तनका। 4 दिन के प्रधानी है, कमा लिया प्रधान। हाँ, बतिया सही कहा था। रहा कि ना रहा? हाँ, यो सही कहा था। हाँ, कमा लिया। नहीं, अब कमाए ले अब। हाँ, जे आवे। हाँ, हाँ, बिल्कुल। बिना कुछ ले कमो जिन करा करा, बहुत परेशान के। हाँ, चाहे 5 साल के बाद जीतब, चाहे नवे जीतब। ससुर प्रधान। हाँ। उठा पहले। उठे? उठा। अरे, का बात क्या है हो? उठा था कि और 10-20 मनई बुलाई? अरे, कथा बरे? मतलब तू उठबे ना? प्रधान ही बरे बना। ई बतावा प्रधान भा, सुन लिया। तू इनका चमचा है ना? बात का बा? ए प्रधान भात के गाँव काम होए? काहे बरे ना होए? कौन काम करे? न करिहैं तो का करबे? कुछ कह सकत है का? बहुत रोबाई तुझे बोले। रोबाई वाला बातें करे हैं। काहे बरे? अब परिवार परिवार में झगड़ा होता है तो प्रधान वहाँ काहे बरे प्रधान जाए, काहे बरे परिवार में झगड़ा करता? जिन करा झगड़ा। अरे नहीं हूँ, सुना, चला जा थाने। यह देखा, हाँ, जेकर खाइए। इनका कुर्सी चली जाए। कुर्सी कैसे चली जाए? पहले प्रधाने को सुलझावत है। नहीं, प्रधान न सुलझाइए भाई। तो का हमका बतावा ना तू। जब रुपीवा लेत कहीं सबको लिहा है, तब नहीं जाने। हाँ, रुपीवा। हाँ। वोटवा तो नहीं दिन है तो सब। वोटवा दे यार, काम करावे बरे वोट दे, पैसा न ले हो जाते तो काम न करता। और का? जब पैसा दे जीता हर काहे बरे काम तू ज्यादा पकड़ पकड़ जिन बोले, समझे? ए, समझ गया, हम का चिंता रहा है? पहले सुन लिया। हाँ। ये जब पैसा देत रहे ने, हाँ। जब पैसा देत रहे ने, हाँ। तो कह देते हम खरीदत ही। तो हम सबे कह देते, "नहीं, पैसा ना ले।" तो कहा बरे ले, हाँ, पैसा, यही बरे ले, हाँ। अरे, दारू पिए भी ना दे रहे, गोश्त खाए भी ना दे रहे। हाँ। कथा बरे दे रहे, यही बरे तो। दे रहे। तब तो इनका गर्जी रही कि ले पैसा ले ले, हाँ, गर्जी ना रही। खरीद के दे। अरे, हाँ, गर्जी ना रही। इनका वोट एक जितावा है तो कब हाँ, ना करिए भाई, चाहे पैसा ना दे है। चाहे जे प्रधान पहले सुन ले। पैसा दे के जीते वो काम। प्रधान जी सुन ले, और प्रधान के चमचो आप हैं, हम जानते हैं अच्छी तरह, जेकर जे खात हुई गुंगावत है, हमका अच्छी तरह पता है। आप ई सुन ले, प्रधान एह बरे पैसा देन है कि जहिया हम जीती। हाँ। अब जीतेन तो का करिहैं के मतलब थोड़ी ना केहू भला भला न करिहैं। हम कहत ही प्रधान के मन कहे करिहैं, मन कहे न करिहैं। भाई, हम कहत ही हम तोका पैसा दे दे ही, हैं? हाँ। तू कहता कि हम पैसा न लेबै, हमका काम चाहिए। का हम जानत रहे कि खरीदत हम छूटवा? आए कहो, हम पैसा देत रहे, केथा बरे देत रहे। 70 प्रधानी आए गए, जे पैसा दे जीता हो, बतावा के काम करे हो। अरे यार, ऐसा क्यों प्रधान हो जे हमका दारू न पियाए हुई है? हाँ। सब पियाए का काम नहीं करते रहे। के काम करते? ऐसा ना माने ना, ऐसा ना माने, तिनके नाम से धरना दे के। हाँ, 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 हाँ। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तू इन्हीं के साथे साथे तू जाबे। तू जाबे। इनका तो पहले लिखाओ। ये ना बोलता है, इनका नंबर पहले लिखाओ। हाँ, हाँ। चाहे जहाँ जा, जा लिखा दे। हाँ। अरे, तू खुद बोलता है। जा, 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 हाँ। कोर्ट में जाबे और का हो? हम कहा चाहिए? जा, जा। नहीं बना। जैसे तोका से पैसवा दे रहे, वैसे हम पैसवा दे के छूटी हो जाए। ऐसे पैसा क्यों मांगे? छोड़ दो। सुन ले पहले। हाँ। सुन ले प्रधान। हाँ। तू उनके चढ़ाए जिन चढ़ा। अरे भाई, हम क्यों चढ़ाए ना चढ़ाए हैं? अपना दिमाग लगाए ले कि अबे दूजे महीने प्रधानी बीती बा। अरे तो का 5 साल रहा, 5 साल के बाद फिर चला जा। अबे 4 साल 10 महीने। अच्छा, ये मतलब सोचा तहाँ 5 साल तो रहबे करे, 5 साल में तो हमारे 5 साल के बाद दूसर के आए ना, फिर मान लो पैसा दे तो फिर जीत गया। अरे काम ओसे अच्छा, हम 5 साल रुका रही, ओकर लखत रही, आवत हमारे काम। अरे और का? चला, ठीक है। इनका कुर्सी ना हटाए दी ना, तो एक दिन का ना। चला, हाई कोर्ट चला। हाँ। हाई कोर्ट जा, सुप्रीम कोर्ट जा, कुल चला। चाहे जहाँ जा। तहार प्रधानी कुर्सी हटाए छोड़ब। ठीक है, ठीक है, कुर्सी में हटा, कौनो बात नहीं। दुइये महीने में तू हटबे। चला, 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 1 मिनट, देख। हाँ, चला, चला। जा। कितना जने यार, कितना जने? गए। पता नहीं कहाँ कहाँ से आए के कुर्सी हटवाई है हमारे।